अरे दखिनहा, बड़की जिज्जियो का चलो बलाई लेवा जाए, नाई तो जान पइहैं ना, तो कहिहैं हम्मे नाई बलाइन, ललकी और दखिनहिया दूनो चली गइन अकेले बजारे घूम आइन, हम्मे नाई बलाइन। तो का कहत हू दखिनहा, बलाई लेवा जाए? बलाई लियो ललका, अगर तोहार मन कहत हुए, लेकिन हमार तो मन नाई कहत है कि मोटका जिज्जी का बलाई ली। खाए के बाय हमरे सबका गोलगप्पा, तो अब्बे जइहैं वनहु बैठ के छकाए के बैठिहैं और खाए लगिहैं गोलगप्पा हमरे सबके साथे। और जो पैसा दिए के होई तो पैसा नाई निकरी वनके एक्को चवन्नी। अगर तोहार मन कहत हुए तो तू बलाई लियो, हम नाई रोकब कि ना बलाओ। अरे दखिनहा, काहे गुस्साती हो? बड़की जिज्जी कहूँ जात ही तो हमरे सबके लियाए के लइके जात ही। और अब्बे जान पइहैं कि ललका और दखिनहा गए रही बजारे और हम्मे नाई बलाइन, तो केतना दुख होई वन्हे। अपने ही सोचो दखिनहा। तो रहि गए पैसा कौड़ी के बात, तो रहाई दियो, तुहू ना दियो। मोटका जिज्जी के संती और तोहरो संती हम ही दे दियब सबके संती आज। तो वनहु के बलाई लेवा जाए, बर बाजार कराई दिया जाए, खवाई पियाई दिया जाए आज कुछ चाट चाउमीन। तो ठीक है, बलाई लीत है दखिनहा। ठीक है ललका जिज्जी, तब बलाओ मोटकी जिज्जी का, चला जाए, अब खावा जाए चाट चाउमीन, अब हमसे नहीं बर्दाश्त होई, चलो जल्दी खावा जाए मस्त से। एकदम तीखा तीखा गोलगप्पा चटपटेदार, एकदम खावा जाए बढ़िया से मसाला डलवाए के। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, नमस्ते बड़की जिज्जी, नमस्ते। खुश रहा, खुश रहा ललका दखिनहा, मांग कोस से भरी रहा दूनो जनी। ये हरियन कैसे देखाई परिउ ललका दखिनहा, का बात है? अरे मोटकी जिज्जी, हमरे सब जात रहेन चाट चाउमीन एकदम चटाकेदार खाए, तो कहेन चलो एकदम तीखा तीखा खाई लिया जाए फुलकी उलकी, तो कहेन चलो मोटकी जिज्जी को बलाई लिहे चला जाए, वही रहिहैं तो और मजा आई। तो चलो हमार बड़की जिज्जी। हाँ, हाँ, नीक करी तोहरे सब हम्मे बलाई लिहू। बहुत दिन से हमरो मन कहत रहा फुलकी पानी खाए के, लेकिन केहू मिलत नाई रहा जाए वाला, तोहरे सब मिल गई। चलो अब हमहू खाए आई थी ही बहाना। तो चलो जिज्जी, चलो दियरन दियर हुअत है, चलो जिज्जी जल्दी खाए वाए चली आवा जाए, नाई लड़को अब्बे आई जइहैं तो रोवे लगिहैं, कहिहैं अम्मा हमहू चलब। तो लड़कवन के लइके जात नाई नीक लागत है बजरिया में। तो जिज्जी चलो जल्दी। अरे हे जिज्जी, काउ कही, फुलकिया देख के मुँह में पानी आई गए। यह मना कहत है कब खाई, लेकिन फुलकिया हिये वाले हिये तो बड़ा भीड़ है जिज्जी, पता नहीं कब हमरन के नंबर आवे। कि तो सबके मुँह ताको यहाँ खड़ी होई के, ये चलो दूसरे दुकानी पे, वहीं जल्दी जल्दी खाए के मिली, यहाँ नहीं मिली जल्दी खाए के, इतना भीड़ है यहाँ। एकरे हियाँ ऐसे भीड़ लगते है जिज्जी, बहुत नीक पानी पूरी बनावत है, एकदम मसाला वसाला डाल के बनावत है। अरे जिज्जी, लेकिन बदियम जौन सुखलका पानी पुरिया दिया था, आलू सेव वेव डाल के एकदम से बहुत नीक लागत है जिज्जी, काउ कही। तो कहूँ ना जावा जाए जिज्जी, यहीं खाई लेवा जाए। ठीक है ललका, तब यहीं खाई लेवा जाए, का करे खाए। अरे हे भैया फुलकी वाले, तनी 20 प्लेट फुलकी पानी दे दियो तो, भूख लागी है, बर्दाश्त नहीं हुआ था, बहुत तेज के लाग है भूखिया। हाँ, हाँ बहन जी लोग, रुक जाओ, दीत है। अरे बड़की जिज्जी, हई हमरे सब तीन लोग, अब का करा जाई 20 प्लेट फुलकी? अरे ललका, कहाँ रोज मिलत है चाट, चाउमीन, फुलकी, समोसा उमोसा खाए के? अब मंगाई लिए हैं 20 प्लेट, तो पाँच पाँच प्लेट तोहरे दुई जनी खाई लियो और 10 प्लेट हम खाई लियब। और कम परी तो और मंगाई लियब दुई चार प्लेट। अरे बड़की जिज्जी, 10 प्लेट मंगाए हुआ, और कम परी तुहे तो मंगइबू, तोहार पेट होई कि पेटारा? जाओ दखिनहा, अभी खाए नहीं, तू पहिलवे से नजरियावे लागियो। तोहार नजर बहुत तेज है। हम अगर खाब तो हमरे ऊपर ताकियो भर ना, नजर लगाई देबू। नहीं तो हम चली घरे पेट लइके बैठी, ताकियो भर ना नजरियावे लागत हियो। बहुत बड़ा बड़ा कई दिए है फुलकिया मनैया, ई नाई कहीं थोड़े छोटुआर बनाई। बहुत नीक बनाए है मनैया फुलकिया। हे ललका दखिनहा, बहुत नीक बनाए है मनैया, तबियत खुश होइ गई एक्के ठुर में। हम तो 10 प्लेट पार्सलो लइके जाबे, बहुत बढ़िया बाय। हाँ, हाँ बड़की जिज्जी सही कहत हियो, बहुत बढ़िया बाय, बहुते बढ़िया बाय जिज्जी। बहुत बढ़िया बाय। अब हम पाँचे प्लेट का ऑर्डरवा दिए रहेन, अभी दो चार प्लेट और खाब जिज्जी, बहुत नीक बनाए है फुलकी। हाँ हमार बड़की जिज्जी और दखिनहा, ई ऐसे बनइबे करत है, दुई एक प्लेट में पेटवे न भरे, जब तक 8-10 प्लेट खाए न लियो तब तक पेट नहीं भरे वाला है। बहुत बढ़िया बनावत है ई फुलकी। मजा आई गे खाई के, पेटवा तो भरी गे लेकिन मना नाई भरा, ऐसे लागत है कि और खाई लेई। लेकिन अब नाई खाबे, नाई तो घर खानवा नाई खाई। नाई पाइब। ललका जिज्जी और बड़की जिज्जी, चलो जल्दी से घरा। हाँ, हाँ, दखिनहा, खड़ी ना रहा, अब चलो। हे, हे बहन जी लोग, कहाँ घरे जात हो? हमरे इतना ग्राहक आए, हम ग्राहक में भी आए हैं, और तोहरे लोग सन्ने से खिसकत हो घरे जाए के। हे दहिजरुक पुतऊ नहीं के, जवनिया संभार के निकाले, हमरे से चुअर देखाई थे, जौन चुप्पे से खिसक लिया थे। बोले ना ज्यादा, नहीं तो आई मुड़वा फुअर दियब। एक्को फुलकी कहियो खवाए ना है फ्री में, अब बात करत हो आए हो, चुप्पे रहो, नहीं मुड़वा उड़वा फुअर दियब। बहन जी लोग, गुस्सात काहे हो? हमार पैसा दियो और तोहरे लोग जाओ अपने घरे।